समझ में नाई आवत है, का करी हम। यक्को रुपया हमरे थैली में बाय नाई, चाय पिए क पैसा नाई है। अब कुछ ना कुछ तो करही परी, पैसा कत्ती बड़के बप्पो नाई देखात हैं कि 10 रुपया वनही से मांग ली, और बड़की अम्मो नाई देखात हैं। लेकिन कुछ ना कुछ तो षड्यंत्र करही परी। अब चौराहा पे जाबे तो फुलकी देख लेब तो लालच तो लगबे करी, मुंह में पानी आई जाई। तो खाए कत्ती कुछ ना कुछ षड्यंत्र रचे परी। रुको, कुछ दिमाग लगाई थई। का भे रे कलुआ, सारे यहाँ बैठा है चुप मार के, कोनो बात है का? का बताई बड़के बप्पा, बतावे लायक नाई है। अरे सारे नहीं के बतइबे, कौन अइसन बात होई कि जौन बतावे लायक नाई है? सस्पेंस रखबे कि बतइबे कुछु? और कौन अइसन बात है जौन बतावे लायक नाई है? उहे तो कही था बड़के बप्पा, बतावे लायक नाई है, लेकिन तू मनते नाई हो। अच्छा जा सारे, बताओ चाहे ना बताओ, आपन राज ते अपने पास रख, हमें नाई जरूरत है तोर राज जाने कत्ती, धरे रहो आपन राज ते। अच्छा, ई बताओ, तोर बड़की माई कहाँ गई? ई तो बतइबे कि नाई बतइबे? इहे बतिया तो नाई बतावे लायक है बड़के बप्पा, तू हरदम इहे पूछत हो। अब काव बताई हम, इहे बतिया तो नाई बतावे लायक बा। अरे बताओ, बताओ, ते कौन बात है, बताओ, बताओ। अब तो कहा हम 20 रुपया नगदे दिया, बताओ, बताओ, ऐसन कौन बात है, बताओ। बड़के बप्पा, बात ऐसन रहा ना कि केहू के फोन आए रहा बड़की माई के मोबाइलिया पे, और वहाँ बतुआनी है और गई है वही बगिया बकरिया मिले। तो आज कैसे मिले गई है, दौड़ी दौड़ी गई है, 1 घंटा होई के वहीं आई नाई बड़के बप्पा। और यह बतिया कहे रही कि बतायो ना केहू से, लेकिन अब तुमसे बताए दिहन। अच्छा, ऐसन बात है। रुको, तब आज मिल गई, तब आज उनके हाथ गोड़ तूर दियब। जे ससुर मिले आ हुइहैं, तेहू के हाथ गोड़ मार के तूर दियब। हमरे ना रहे पे ऐसन गुल खिलावत ही। तू यहीं रहो कल्लू, आई थे हम देख कर। तब बड़के बप्पा जात हो तो हमार 20 रुपया दे दे, तो हमरे बहुत भूख लाग बा और हम जाई कुछ खाए पी I. नाहीं, नाहीं, तुहें घर छोड़ के कहूँ नाहीं जाए के है, कुछ खाए पिए नाहीं जाए के है। 20 रुपया तुहें दे देब, अब घर छोड़ के भाग जाबो। जब हम आई जाबे, पैसा दे देब, तब जायो। अच्छा ठीक बा बड़के बप्पा, लेकिन जात तो हो, लेकिन जल्दी आयो, हमरे भूख बहुत तेज लाग बा। का भई रे कलुआ, काहे मुंह लटकाए के बैठा है? बतावे लायक नाई है बड़की अम्मा, का बताई तुहे, बतावे लायक नाई है। ए दहिजरा का पूत, तोका भगवती माई लूट के लइके जाए, कवन ऐसन बात है जौन बतावे लायक नाई है? बतइबे कि नाई? बड़की अम्मा, बतावे लायक नाई है। अच्छा, बड़के बप्पा तोर कहाँ गइन, ई तो बतइबे कि नाई बतइबे? अरे बड़की अम्मा, यह तो बतावे लायक नाई है। अच्छा सुन, 30 रुपया ले और बताओ, लेकिन कहाँ गइन? बड़की अम्मा, वह ना बतावे के 20 रुपया दे के गइन है। अच्छा, ते हमसे 30 रुपया लिहे, लेकिन बताओ वह कहाँ गइन? अब बड़की अम्मा, पता नाई केकर फोन आ रहा, अब फोनवा में बतिया करिन है, और सड़फड़ सड़फड़ भागत गइन है, और कहिन है कलुआ केहू बताए ना, लेकिन अब तू कहा थी तो बताए दिहन तुहे हम। चली थन भगवती माई हेंगा के लइके जाए, आज जो तो मिल गई कौ भतार काटो, तो आज वनका हम वनहु के हाथ गोड़ तूर दियब, और यनका तो तुरबे करबे न, दहिजरू के पूत, इनका खटिया नहीं करे, न भगवती माई लूट के लइके जाए। कल्लू, तू घर छोड़ के जायो ना, हम गएन फट से, फट से आएन। आज जो तो मिल गई भतार काटो, तो वही पेड़वा के तरही वन्हे हम खन के गाड़ दियब, इहो जान लिए। तू घर छोड़ के जायो ना बाबू, हम अउते हई। तुरंत गएन, तुरंत आएन। देखो भैया बाबू लोग, बैठे बिठाए 50 रुपया कमाए लिहन। ई हुए दिमाग के खेल। अरे यार, कलुआ तो बताए यहीं रहा, लेकिन वो मटकी गई कहाँ? कहूँ झाली झुंगा में तो नाई चली गए, कहूँ देखात तो नाई बाय। सार कहूँ झूठ तो नाई बोल दीस है, लेकिन थोड़े देर और देख ली थे, के जाने यहीं कहूँ होबे करे। अच्छा, अच्छा, हमसे चोरी चोरी गुलछर्रा उड़ाए जात है। आज देखी थे भतार काटो केन से मिले आवत बाय, तब बताई थे। अरे यार, आइ तो गए मटकी, लेकिन केका अगोरत बाय? देखे के परी, रुकी जाओ थोड़े देर तक। चलो देखित है आज कि कैसे तू मिलत ही, आज रंगे हाथे तुहें पकड़े के बाय हम्मे। भैया बाबू लोग, लागत है का शक होइगा है का? फोन ओन कइके मिनहा तो नाई कइ दीस है, लेकिन चलो कौनो बात नाई, हमरो नाव मोटका जिज्जी है। आज जतो भतार काटो केहू जनी मिल गई, अरे तो वनका तो इज्जत पानी हम बनइबे करब, उनका मंगिया के बरवा तो बीनी देब भतार काटो का, यनहू का आज हथवा गोड़वा हम तूरी देब दहिजरुक पूत के। आज जतो केहू सरऊ मिल गईन, तो पटक पटक वन्हे मारब। हमसे तनी मोट ताज रहिहें तो गरियाए के काम चलाइ लेब, नाहीं तो भाग जाबे। नाहीं तो अगर हमसे कमजोर मिलिन तो उन्हें पटक पटक के मारब आज उन्हें हम। अब बहुत होई के, अब बहुत होई के, अब चलित हई इनसे हम डायरेक्ट पूछते हई कि कौने भतार काटी बदमाश के अगुवरत हो तू। अब बहुत होई के। कहो तुहे भगवती माई लूट के लइके जाए तोहरे पुरखिया के दाढ़ी में, तू केका अगुवरत हो? कौने भतार काटी के अगुवरत हो तू? हाँ? एक घंटा से देखी थे तू यहीं लुकान हो, और कौने भतार काटी के अगुवरत हो तू? नाहीं, नाहीं, ई बताओ, तू केसे मुँह काला करे आए रह्यू? एक घंटा से ही देखी थे झलिया म लुकान तू बैठी हियो, और केसे मिले आए रह्यू? तू केकरे फोने पे आयु है? यह तुहे हम ताड़त रहेन एक घंटा से, यह ताड़त रहेन हम तुहे एक घंटा से, तू केसे मिले आए हो? दहिजरू के पूत, तुहे भगवती माई लूट के लइके जाए, हम फोने पे आएन है कि तू फोने पे आए है? 1.5 घंटा, 2 घंटा से देखी सही पेड़े के तरे लुकान हो तू। दहिजरू के पूत, कौने भतार काटी बदमसवा से मिले आए रहे हो तू? के तुहसे मिले आए रहा, के मिल के गा है? हमसे कलुआ कुल बताइस है। ओ देखो, उल्टे चोर कोतवाल का डांटे। हमहू तो कलुआ बताइस है कि फोन आए रहा हो, गई है बड़की अम्मा मिले। और केसे तू मिले आए रही, बताओ पहिले। आज मिल जाता सरऊ तो उनहू के हाथ गोड़ तूर दी, तो तोहरो मार के हाथ गोड़ तूर दीत हम। बहुत अति होई गवा तोहरे लोग के। तबे तो हम सुन के आ रहेन, पेड़ के तरे लुकान रहेन। आय, कलुआ बताइस है तुहसे? कलुआ तो हमहू से बताइस है कि बड़के बप्पा गा हैं, केहू से मिले फोन आए रहा। ये सारे कलुआ, हमरे दोनों जन के भिड़ाई के बझाए दिहिस सार झगड़ा। यस कलाकार है। अरे कलुआ हमहू से कहे रहा कि फोन आए रहा, केहू से मिले गई है, बतावे भर के लायक नाई है, तो सार हमहू से 20 रुपया लिहिस है। तबे तो बताइस है, तबे तो हम आएन हैं। हाँ, हाँ, हमहू से कहत रहा बतावे लायक नाई है, तो हमहू से 30 रुपया लिहिस है। तब बताइस है कि बड़के बप्पा फोन आए रहा, गा हैं मिले है बगीचवा में। तो यह तोहार रंगरलिया देखे हम आए रहन। अरे यार, हम तुहें बेवकूफ बनाई दिहिस कलुआ। 30 तुहसे लिहिस, 20 हमसे लिहिस, 50 के फायदा में होई गए, गए होई भाग के बजारे, घरे चलो, और ना घरो छोड़ के भाग गए होई, कुकुर उकुर आई, गेहूं पिसान कुल खाई लेई, तो ना घर के रह जाबो, ना घाटे के रह जाबो। चलो छोड़ो, जाए दियो, उ सार बझाए बझाए लड़ाई मार डारी। का करी तब, तोहार आदतिये ऐसे है लुब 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 करे लायक, तब बेवकूफ बनबे करबो। चलो।